आइ जाओ गहकी, आइ जाओ गहकी, एक घंटा से लगाए बैठा हन, आइ जाओ गहकी। बड़ा खट्टा बेचत है यार, खट्टा बेचत है भाई। अरे बिल्कुल खट्टा। खट्टा है? चख के देखो। चख कर ली भैया। हम दीथे अपने हाथ से। हाँ, लाओ, चख कर ली। यह लो। भुरकी तो लगाए दीन है, भुरकी भी लगाए दीन है, चूरा भी लगाए दीन है और लावा भी लगाए दीन है। जबरदस्त, बिल्कुल जस चाही त झक्कास दुकान देखाए लाग हमार। ओकरे बाद में है सब कुछ साफ सफाई होइगा। पहले भुरकी हम लगाए लेई। हाँ, भुरकी हमार लाग गए, भुरकी लागे, ललकी भुरकिया नाहीं निकलत। हाँ, ऑरेंज कलर भी भुरकी है, गुलाबी कलर भी भुरकी है, सफेद कलर भी भुरकी है और पीला कलर भी भुरकी है। भुरकी हमार लाग तैयार है। का बताई, कस्टमर एक्को नाहीं देखाए, तो काल्हिन भैया दूज है। अब बताओ, काल्हिन भैया दूज है भाई, कस्टमर देखाए नाहीं परे। गिराहक कहाँ सब चला गए, सारा गिराहक, सारा गिराहक पता नाहीं लागत। अच्छा चलो ठीक है, लगाए भन है, होइ सकत है अब्बे भीड़ टूटे दुकान पर हमरे, अब्बे भीड़ टूट सकत है। जौन है, सब सामान तो लाग गा है, कही तो चिल्लाई देई एक दुई बाजी, भुरकी आइगा है, भुरकी आइगा है। अच्छा लाओ चिल्लाई देई, ये भुरकी आइगा है, भुरकी आइगा है, चूरा भी है, लावा भी है, भुरकी आइगा है। चिल्लाने तो सकत है, कोनो सुनिन होय तो नाम है अब। भैया दूज आइगा, भैया दूज आइगा है। अब कौनो चिल्लाता है, चिल्लात है कौनो। और आज भुरकी फ्री में खाए खाए, चाहे जवन होई भुरकी, भुरकी तब आज हम फ्री में खाबे। रुपया है ये ना, कहाँ से खा लेबे? चलत है फ्री में यहाँ, आज फ्री में खा चाहे जवन हो जाए। अब कोई चिल्लाबो करा है अब। हाँ, चली कौनो दुकानी पर, कौनी हो जाए चिल्लात रहा, देखाते ही ना है। लेकिन एक ठो दुकनिया है हमरे यही ठौआ हुए शायद। आइ जाओ गहकी, आइ जाओ गहकी, एक घंटा से लगाए बैठा हन, आइ जाओ गहकी, आइ। ए भुरकिया बेचत हो भैया? हाँ भैया, हाँ, हाँ, बेचित है, बोलो। बेचत हो? हाँ, हाँ, हाँ। तब ई बताई दियो। हाँ। एक भुरकी में कै किलो चढ़ जाई? भुरकी में कै किलो? हाँ, एक भुरकी में कै किलो चढ़ जाई हो? कि 1 किलो भुरकी में कै किलो चढ़ी? भुरकिया तो बढ़िया बढ़िया देखात है। तो मने भुरकी नादा घस बना तो है भुरकी बढ़िया। जबरदस्त है हमार। हाँ, जब चाही तो। नादा बना है बढ़िया हाँ, से। नादा, तो नादा। नहीं बतायो। हाँ। एक भुरकी में कै किलो चढ़ जाई? एक भुरकी में कै किलो चढ़ जाई? हाँ, हाँ। पगला जो है कि 1 किलो भुरकी में कै किलो चढ़ी? अच्छा, सुनो पहले, हाँ, 1 किलो भुरकी में कम से कम 10-12 ठोरे चढ़ी। अच्छा, 10-12 ठो। हाँ, हाँ, हाँ। 10-12 यानी कि कितना पैक कर दी, कितना पैक? जोड़ा दो पहले, घर का मैटर जोड़ दो, कितना ले ले जाए को दी। जोड़ लो, जोड़ लो, जोड़ लो। कितना कहे आप, कितना कहे हो? 1 किलो भुरकी में 10-12 ठो चढ़ी। 10-12। हाँ, हाँ। इधर एक बताओ यार, एक बताओ, 10 की तो 12। अरे 12 ही मान लियो। यानी कि 12, हाँ। 13, हाँ। 14, 15, 16, यानी कि 20, 20, मान के 20.5। अब भैया तब ई बताओ, ई बताओ, दुई भुरकी में कै किलो चढ़ जाई? दुई भुरकी में कै? हाँ, हाँ हो, दुई भुरकी में कै किलो चढ़ जाई? पगला वगला गयो कि 2 किलो भुरकी में कै ठो चढ़ी? अरे यार, भुलाई जाई। 2 किलो भुरकी मान के चलो कि 12 दूना 24 ठो चढ़ी। 12 दूना 24 ठो। हाँ। बढ़िया हव लागत है। अब मने वाह लियो। तब एक काम करते हो, हाँ। ई चेक करो तो खट्टा है कि मीठा है? खट्टा मीठा? हाँ, के? मने भुरकी मीठ के सिवा खट्टा लागत है? नहीं भैया, हम बहुत ठिनगवा है, देखन है हाँ। कि मने मीठ के जगह पर कहूँ कहूँ तीत होइ जात है। भुरकी हमार बिथराओ ना, सब हम लगाए ना घंटन से। ई बताओ। सुनो, सुन लो। हाँ। गड्ढा तो बढ़िया बना है, हाँ। भर जाई सब। हाँ। यह कुल बेचत हो भैया? हाँ, यह बेचित है। अरे बड़ा सुंदर सुंदर है हो, बड़ा सुंदर है। अरे सुंदर है। दादा। भौवा सुन लियो। हैं? भौवा। अरे कई रुपया किलो? अरे वही 150 रुपया किलो। 150 रुपया किलो? तो? हम ना चबाई पेबे ओका। अच्छा। ई चूरा बेचत हो? हाँ, चूरा बेचित। बात बाऊ रहा, कै रुपया किलो है, ई बताओ। 50 रुपया किलो। 50 चूरा रुपया। बाजारी में 60 रुपया में देत है, का समझत हो? 60 रुपया में? तो? भाग बाबू रहा नहीं कहे, हम जाब अपने घरे चूरा कुटाए लेबे, हम धान काटे हम। हाँ। हाँ, या काम ले जाबे, हाँ। अगर आधा बोरा लेके जाबे, एक बोरा धान लेके जाबे, तो आधा बोरा चूरा मिली। सब घर भर लपिया खा। चलो ठीक है, कोई बात ना, ई बताओ, हाँ। तुका चाही कितना कितना? चाही हमें तो दुई भुरकी में 2 किलो दे देते तो ठिकाई जात। दुई भुरकी में 2 किलो, फिर तू पगलान उगलान है कि 2 किलो भुरकी में? हाँ, हाँ, हाँ। तो एक काम करते हो, हाँ। पहले हमें चिखाए देते हो, आए, तब कौनो तोहार होश खराब हो जाते है, यके भाव बताएं, यके भाव बताएं, भुरकी के भाव सुन लियो। हाँ। 80 रुपया किलो है, 20 रुपया पाव है। यानी चेक करे ना देबो? चेक करे ले तो चेक करवाई देई। बड़ी दिक्कत है यार। एका लागत है चूतिया बनाई ना मिली, बनाई ना मिली चूतिया, लेकिन या गवद्दू पाले परे हैं, इनका तो ऐसा टोपा पहिनाई भी अपने जिंदगी में ना पहिरे होइहैं। हाँ, हाँ, हाँ भैया, तो बताओ। इधर बा यार, तोहार सब फूट फूट है यार। फूट फूट है, दिमाग तोहार खराब है। या, अब इतना बढ़िया बढ़िया भुरकी है, बताओ तो भुरकी फूट तो फूट है। या देखो, या छेद है बगली से, बही जाई वैसे। लाल, देखो, हम पहले कलर मैच कराई देई। हाँ। कलर मैच कराई दीथे। सुनो पहले। हाँ, हाँ। लाल है, पीला है, सफेद है, ऑरेंज है, गुलाबी है। हाँ। सब कलर है। आओ सुन लो हमारे। जैसे ये में है, कै किलो में आ जाई ई आला, ई? तू भुरकी मन हाथी बैठावत हो? ये वाली हाल है, मैं कै किलो में आ जाई? हाँ। भुरकी में हाथी बैठावत हो? तब वही हिसाब से ती लेते ना का हम? केतना लेबो तू यार? केतना लेबे? हाँ। भाई, तू भवा बहुत बताई दिहो हो। 80 रुपया किलो है, बाजारी भाव देई किलो है। बाजारी भाव देई तो 80 रुपया किलो है। तू तुम्हें खरीदे खाए ना, तू खाए के बहाना आयो रहा यार, भाव का करे पूछत हो, जा खाओ पहले तब देखा जाई। देखा भैया, देखा पहले। हाँ, बोलो। पहले हम भुरकी चेक करा दो, एक चक्कर सारे के लिए हम तो खट्टा ठहरीगा। चेक कराई दी? हाँ। तू क्लियर बतौते ना हो, कै किलो लेबो? अरे हम लेबा यार, तू हमने बाझा का है, पहले तू चेक कराओ, तब भुरकी देखी कौन में लागत है, तब हम लेब भुरकी। इकट्ठा लेबो का? इकट्ठा ही लेबा हो, हम ही जानत हो। अच्छा तो ठीक है। हाँ, चेक करा देखी खट्टा। रुक जा, फूट हेर ले दे, देखो जो है, तू अरे सोझा दे दो, खाई ली। बाहर लियो, सोझा मांगत है। या ले, चेक करो, चेक करो, हाँ। सारे कहीं तो अंदर आवे ना, जे नट्टिये तक कस जाई, लेकिन चलो देखा जाए। अभी मजा आएगा ना भिड़ू। कस है? भैया, भुरकी तो बहुत बढ़िया है। बढ़िया है? बहुत तो बढ़िया भुरकी है। काहे देर लगावत हो, तौलवाओ? तो एक काम करते हो। हाँ। 2 किलो में यहाँ दुई भुरकी तौल दो। फिर तू वह जबान बोले, दुई भुरकी में 2 किलो? हाँ, दुई भुरकी में 2 किलो करो। 2 किलो भुरकी तौली? हाँ, अच्छा, वह है, वह है, वह है। तो एक काम करो, पैसा वैसा है? सुनाओ। हाँ। तुहैं बताई? हाँ। तुहैं आपन मामला है। हाँ, हाँ। देखो, आज हमें भुरकी दइ दियो। हाँ। हमार बहिनिया काल लइके आई जब वो आवे। हाँ। तो वह भुरकिया तू का हम तहर वाला कार फिर दे देबे। अच्छा। वापस ले ली हो तो फिर हम उदला बदली करे दुकान किहन है? अरे यार, तो मने हम कहूँ ना कही था, देखती तहर जैसे एक के संती दुई ले लियो सारे का, का दिक्कत? हाँ, चीखी लियो, भाव बताओ तो। अरे नहीं यार, अब हाँ। दइ दो ना तो भल्ला में जाएगा तो खट्टा बेचत है, एकदम भुरकी खट्टा है। अच्छा। हाँ। हम सब सर सामान बताओ, 2-2, 3-3 घंटा से लगाए, इतना मेहनत कीन है। हाँ। और भाई बोहनी ना बट्टा और कूद पड़े हो। हाँ, ये हाँ। भाव ताव करे आए हैं, नहीं, खाली? ना, ना, अरे मैंने कुछ, अरे तुहका हम देख कही थे भैया, भुरकिया जैसे हमार बहिनिया लेके तो तुहका तहर वापस कर देबे हम। हाँ, सही कहा का दिक्कत है? सही कहा था, काम करो, हाँ। तू रास्ता नापो अपन। ना बेचबे हो का भुरकिया? ना बेचबे, ना बेचबे हो? ना बेचबे। तब भैया तू धरे हमार गिराहक आवे दे, दूसरा आइगे, तब चलो। तो का भैया, चलो, तुम ना बेचित। हाँ भैया। अरे भुरकी उरकी लाए हो? हाँ, भुरकी लाए ना, भुरकी 80 रुपया किलो है। हाँ। लाल है, पीला है, सफेद है, नारंगी है, अच्छा। ऑरेंज है, कुल कलर है। तब ना देबा हो? कर, कर, कर। बड़ा खट्टा बेचत है यार, खट्टा बेचत है भुरकी। हाँ? अरे बिल्कुल खट्टा। खट्टा है? चेक करके देखो। चेक कर ली भैया। हम दीथे अपने हाथ से। हाँ, लाओ चेक कर ली। यह ले। है ना, है खट्टा ना? कि नहीं मीठ है? मीठ तो है यार। के बत्ती तुहिन बाहर जाबो बच्चा। नहीं, बोलियो ना, भड़ाका झगड़ा है। हैं? सुनो, हमें भुरकी दे दो। हाँ, कतना लेबो? का भाव है पहले बताओ। 80 रुपया किलो है, 20 रुपया पाव है। मलकिन हमरे जाबे रही नहीं हरे। हाँ, हाँ, हाँ। भुरकी चबवावे। हाँ, हाँ। काल भैया दूज है। हाँ, काल भैया दूज तो है। मैंने कौने खातिर दुकान लगाने के लिए भैया दूज है। तो 2 किलो दे ना दियो। हाँ, 2 किलो ले लो। उनके आठ ठो भाई हैं। हाँ, हाँ। सुनो, सुनो, सुनो। हाँ। पैसा नगद लागत है। हाँ। पैसा यार हुआ नहीं हरो, अपने पाई तब वो है, लेके आई तब दे ना जावे तुम्हें। उधार लेबे रहे। आज नगद काल उधार, आज नगद करो, आज जमघंट लागा है। का समझे ये? बहुत भाव खात हैं रे, बहुत भाव खात हैं यार। देखो, बहुत भाव खाए लागे हैं। हमेशा की बात अलग है। हाँ। आज जमघंट लाग है। अच्छा, अच्छा। हाँ। तो तुम्हें हम जौन कहते समझो पहले। हाँ, हाँ, बताओ। जैसे आज तू भुरकिया दे दियो, ओकरे बाद मेहरुआ हमार भुरकिया चबवाए का आई। हाँ। हुआँ कुछ बर विदाई जौन पाई भुरकिया चबवाएवा। हाँ, हाँ, हाँ। लाई तुहें जुरते पकड़ाए जाब हम जुरते। अब, सुनो, हाँ। 80 के हम तुम्हें 100 दे जाब। खाने का पैसा नहीं है तो जा रे। यह बतिया इनसे हमहू कहना कि देखो भुरकिया हमें दे दियो, हाँ। अब बहिनी हमार काल चबवा लेके यक्के सेंती तुम्हें दुई भुरकी दे दियो। ये भुरकी के बदला में भुरकी दे का था? तब उ कहूँ बेकार। बउरहा तू जान नहीं पावत हो। हाँ, का? मने ओके भुरकिया बेचे लाव है, तो भुरकिया बेचे ही तो मतलब है, बदिया मुँह भुरकी का करी। अच्छा, तो यानी लगत पैसा कमात। अच्छा। हाँ। तब तू बतिया करा, तब तब देखा बताओ, जाए। हमार वाला तुम्हें पसंद आवा कि नहीं? अब पसंद का आवा भाई, बोहनी तक नाहीं भा है। अरे यार। अब दुइ गाँहकी आए, दुइ का यही मेर आयो है। तो चवन्नी बोहनी कराइ दो सारे का। हाँ, बताओ तो। दे दो अठन्नी रुपया, बोहनी हो जा। का बतावे, परेशान हम। तब न देबो? का बा? न देबो? हमहूँ न देबो? देखो, हाँ। कुछ नगद कराई दियो, हाँ। तो होइ सकत है। अच्छा। हाँ, और जमघट लाग है, जाने रहो। लाओ रे गबदुआ धरे, जौनी 1 रुपया। भाई, या कुछ ओकरे फूटी कौड़ी ना है। ए, ज्यादा ना बने हो, तोका खरीद ले, बताना। दूसरे के बुराई बतवा। अब कहते हैं बुराई बता, कहते हैं भुरकी खट्टा। एकदम खट्टा, हमें भाई दीन एकदम खट्टा रहा, जहाँ पता ही मिले। मैंने देखा था, ला, नहीं बताओ, उस लेख है तुमका कि नहीं लेख है? लेख है, तब जो मैं बताया ना, हमें समझ में आवे तो बताओ। हमार, तोहार बात हमें कुछ समझ में ना आवत है, तू का कहा चाहत हो? अरे यार, 20 रुपया ये उधारी, उधारी वाला हमरे पास, हमरे समझ में कुछ ना आवत है भैया। देखा भाई, जमघट लाग है। बेचबे हऊ ना, वह का धरे, अब अपने घरे में कुछ पहली बात तू दूर रहा यार, तू दूर रहा, तू जौन है का बा भैया? 100 रुपया किलो, 100 रुपया किलो है भैया, 100 रुपया किलो भुरकी। 1 किलो? हाँ, दो पत्ते। जल्दी करो, आदमा खड़ी में रह जाए। हाँ, नहीं, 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 ले लो, ले लो। हाँ, सही बात है, सही बात है, ले लो, 1 किलो ले लो, ले लो। भौवो नहीं पूछी। लो, लो, ये गिन के दे देबा, समझ ले, तौले ना पड़े। कौनो बात नहीं। नौकरी वोकरी पाए है का? पैसा वैसा जूते निकाल निकाल दे। लो। दे दी। लो। ना किलो ही बड़ी। हाँ, 1 किलो होइगा था, हाँ। ठीक है भैया। अरे भैया, भौवा तौवा तो कह लियो। अरे यार, का भौवा तौवा होइगा, भौवा तौवा होइगा। अब लाओ, तार बोहनिया होइगा, अब दे दो। अब दे दो। एक काम करो, तू चलो अपन रास्ता नापो, बोहनी ना बत्ता, कूद परे ला। अरे, अब ये सब ना हो यार। चल, चलो, चलो। तब ना देबो। भगावत का है यार, ना देखो तो वैसे ना दे दे यार। ढकेलत का है? चलो, बोहनी ना बत्ता, कूद परे। काहे ढकेलत है यार? गिर पर गोड़ हाथ टूट जाई तब हुआँ दवाई ना कराए देबो। जाओ, जाओ, जाओ। चलो। इनका बिकाबो ना करी दे, बिकाई ना, चल। चलो, इनका हल्ला कर दीन जाए गाँव में, हाँ? खट्टा है। खट्टा है। खट्टा है। चल, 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 पहुँच। खट्टा।